कहो मनफाइला डार्लिंग, हम सुनेन है कि तोहरे बहिन अपने घर आवत बाटी, सही महिया हो? हाँ, कलिया फोन किहे रहन, बेचारी बहुत रोवत रोवत रही, कचान बहुत है। तो वह हम कहन चली आओ, चाचा रोज हमरे हियाँ रही लियाओ। तो हो सकत है काल परम आवे। ई बहुत नीक टहल तू किहु है मनफाइला। तोहार कौनो कौनो कमवा हमें एतना नीक लागत है कि मने जियरा एकदम गदगद होइ जात है। मना कहत है अपन सारी जजतिया तुहें दोबारा बैनामा कइ देई हम। नहीं, नहीं, तू दोबारा बैनामा वैनामा न करो, एक दाईं जौन होइगा तौन होइ चुका है, वका वहीं पड़ा रह दियो वैसे ही। ना, ना, हमें बहुत ज्यादा खुशी है तोहरे यह फैसला पर। तो अब तुहें दिए खातिर हमरे कुछ बचा तो है नहीं। धन संपदा, खेत बारी, बैंक बैलेंस सब तोहरे नाव कइ चुका हन। तब आखिर का दे देई तुहें? एक बात और हम कहबे हन यह मामला में। हाँ, तो कह डारो, महन कौन दिक्कत है? कहबे ई रहन कि जैसा तोहरे बापा आवे, चाहे भैया आवे, चाहे तोहरे रिश्तेदारी में केहू आवे, तो वही हमरे कमरा में प्रेम से सोवत है। हम हुआँ एसी ओसी लाग है, गर्मी वर्मी बिल्कुल छुई नाहीं जात। तब तोहरे बहिन जवन आवत बाटी, वन्हा वही हमरे कमरवा में कइ दे, वहीं प्रेम से सोवे और आराम से, जैसे गर्मी वन्हा बिल्कुल जानी न पड़ी कि गर्मी का मौसम बा, कमरा ओढ़े के पड़ी वन्हा, ठीक है? जब तोहार बहिन हुए, तब आखिर वनका पूरा ख्याल रखे के पड़ी कि वन्हा कौनो कष्ट न हुए। काहे मने तोहरे तो गर्मी लागत है ढेर, तो तू कहाँ सोइबो? हो, मने दू दू ठो बेड पड़ा है हमरे कमरा में, तू तो यह मेर बतुआ से कुछ जानती नाई बाटियो। जैसा केहू मेहमान आवे गर्मी के सीजन में, तब जवन सुख सुविधा अपना करे इस्तेमाल, उहै वहू का दिए के चाही। हम मेहमानन के बड़ा कदर करीत है, यही नाते तोका कुल कहित है। अब वह कमरा में दुई बेड है, एक कोने हम पड़ा रहब, एक कोने वह अपन प्रेम से सोई जावा करिहैं। आई गयो अपने औकात पर, हाँ? हम पहिले से जान थे कि तू घटिया मनई हो, ओमहन हमें कौनो शंका नाई है, लेकिन एक बात का जान लिहो पांडे जी कि अगर हमरे बहिन के ऊपर तू गलत निगाह से ताक दिहो ना, तो दुइनो अँखिया तोहार हम निकरवा लेब। चाहे उमिरिया भर तुहें टकावे के पड़े, लेकिन तुहें हम सूर बनाए तब छोड़ब का बताए देइत है। बे मनफाइला, तू आँख दीदा निकारे न बाझो। हमार बात पहिले सुनो, वका समझाओ, वकरे बाद जवन कुछ तू फैसला करबो, उ हमें मंजूर रही। चाहे तोहार बहिन तो हुए वो, तोहरे पर हमार जतना अधिकार है, वकर आधो आध हिस्सा वनके हम बनत है। तब 20 साल होइ गए बियाहे का हमरे, आज तक अपन दावा हम पेश नाई किहन। तो जब मौका मिल रहा है हमको, तब आखिर आधा न लेई तो कुछ तो कम से कम दावा अपन पेश कर देई हम। यका तू समझाओ मनफाइला, ई लॉजिक वाली बात कही हुआ है। जैसा आपन हक अधिकार छोड़े के नाई चाही कौनो कर में। ना, ना, हम तोहार लॉजिक खूब नीक के समझित है। बस अब जबान बंद कर लो, यही भलमनसा है, तो नहीं ठीक खाई बनाई। बा मनफाइला, अब इहे आदत तोहार हमें नाई नीक लागत है। तू काम के बात समझते नाई हवा, आज तलुक नाई समझियो तू। हमरे कहे के मतलब ई है कि शायद तोहार बहिन हुए हियाँ आई हैं और गर्मी इतना गंदी परत बाय, उनके तमाम पसीना होई, पसीना में तरबतर रहिहैं, परेशान रहिहैं, तो अपने घरा जाए के का बतइहैं कि जीजा खियाँ गएन तो हमें कवन सुकून मिला। और हमरे कमरा में रहिहैं तो बढ़िया गर्मी छुई ना जाई, जवन कुछ जरूरत होई तवन फटाका पेश कर देब तत्काल है, 1 सेकंड के देरी नाई लगाई। तोहरे बहिन के सुख सुविधा के वजह से हम कहित बाय, अब तू हमें पता नहीं काहे इतना गलत समझे तैयार रहत हो हरदम है। नहीं, नहीं, उनके गर्मी लागे, पसीना चुए, चाहे वह सुलुग जाए वही गर्मी आए मा, वह तोहरे कमरा में भर नाई सोइहैं, का साफ सुथरी बात कहे जाइत है। और दोबारा जो यह मेर के कौनो बात कही तू किहो पांडे जी, तो वह अब्बा थपरिया धइ देब का बताई जाइत है। हमार बहिन आवत बा तो इनके मन में लड्डू फूटे चालू होइ गए। ओका बोला के इनके कमरा में हम सोआए दे। रे तू खाली मारे के बदी हो पांडे जी, जबानी के बात तोरे समझ में आवते नहीं है। इतना नीक बात कही हम बताइत है, सुख सुविधा के सारा माध्यम जाइत है, लेकिन तोहरे समझही में नहीं आवत कुछ। यही तो कहते कि तू मोट बुद्धि के मनई बाटिउ, हैं? वैसा तोहार बहिनिया हमारा तो कुछ लागत है कि खाली तोहार बहिनिया हुए उ, हैं? हमें ओकर चिंता फिकिर नाई बा तनिको भर। उ बेचारी इतना सरिष्ठ मनई है, आज तलक वह बियाहे महिया वका हम देख पाएन ना ढंग से, वकरे बाद आज तक 1 मिनट से फाजिल वसे हमें बात करे के मौका मिलबे न किहिस। अब जब मौका हाथे आवत बा, तो वहन तोहार चाल शुरू होइ गए बा, हैं? ई गलत है, अत्याचार होइ गजोधर पांड़े के ऊपर। अब पांड़े जी के ऊपर अत्याचार जे जे किहिस है, तकर जान लियो कि बहुत गलत होइ गए है तकरे साथे। अब तू हमार मेहरारू हो, हम चाहते नाई हन कि तोहरे साथे कौनो गलत चीज होए। यही से कहे के मतलब यतना है खाली कि तोहार बहिन आवे तो वका हमरे सुपुर्द तू कइ दियो, वकर पूरी सेवा करब, जवन चाही तवन पेश करब, सारा सर सामान जर जिम्मेदारी कुल हमार रही। अरे तब हमरे बहनोई अइहैं तो वह कहाँ सोइहैं? आखिर वनहू का तो कहूँ सोइबो कि वनहू ऐसे छोड़ देबो, वहाँ पड़ा रहिहैं। तब वह सार आवत है बहल्ला, बाबू आवत है तब भाई इनका बेड़ा गर्क। आखिर वका ना बलैबो तो न चली, वका तब पता नहीं काहे देखी ले हमार खून झुरा जात है एक पौआ। और जो कहूँ 4-6 रोज रुक गए ना, तब हमरे जान लो खूने कमी हो जाए देही महिया। तो हमें अगर ठीक ठाक देखा चाहत हो, तो वह लावे छोड़े, ओकरे बाद तत्काल उन्हें विदा कर दिहो, ठीक है? ना, ना, सुकुल जी बहुत नीक मनई हैं। वो अइहैं मोहारे, तब रुका चाहिए तो रुकिहैं, हम भगाए न पाइब। भाई, वका खत्ती तू परेशान ना हुआ। गजोधर पांड़े ऐसा ऐसा ट्रिक जानते हैं कि वो गाँव के बाहर में छोड़ के चले जाइए। वका कुल तू हमरे ऊपर छोड़ दियो, तो टेंशन न लियो, खाली चली जाओ मस्किनवा, जवन कुछ सौदा सामान कम हो तौन लइके चली आओ फटाका। रुपया हमरे जैकेट में धरा है 20,000, जितना मन कहे उतना खर्च कर दियो, सब सामान सब ले आओ, कौनो चीज की कमी न रहे। हाँ, यह हम तुमसे कहबे रहन। ठीक है, तो हम निकली था मस्किनवा के लंग। अरे पांड़े जी, तू हियाँ जंगलवा में का करत हौ? दबे नहीं कर, तुहैं 2 घंटा से हम हेरित बाय। वहाँ कुल पंचायती हा बैठा है, बताओ टाइम का तुहैं कौनो होश रहता ही नहीं। ई तो गलत बात है पांड़े जी, तो पहलवा इनकार कर दे रहा तुहैं कि हम ना आए पाइब। मन फैला, तू जा से जा, जा फटाका मस्किनवा निकरो, ना विलम्ब होइ जाई तुहैं। हाँ काका, अब बोलो का कहत रहो? मेहरारू के सामने कुल बात नाई कही जा सकत काका। तोहरे केहू है नाई आगे पीछे, तो तू हमहू का वह रणुआ कह दीन चाहत हो का? अब बताओ का दिक्कत है? तो हमें सबका कवन दिक्कत हो जाई पांड़े जी? हमें सब सारे संसार का दिक्कत वैसे दूर करत रहता है हरदम। कल हियाँ तुमसे बतैबो कि यहाँ नाक दाँत फिर बताए दिया एक बार। जवन निकोलुआ बा तोरे पटीदरवा, ओकर सारे कौनो जतन जोर घटाए के हमरे सब बियाह फाइनल कराए रहन, तो उ सार जतना जोर से धांधा रहा कि बियाहवा के 5-7 रोज पहलवे अपने बुढ़िया के लइके भाग गए हो पांड़े। उहै बेचारा जौने लड़किया के सदिया तय कराए रहन हमरे सब, उहै 10 मनई लइके इकट्ठा होत है रोज तब से। अब वही महिया तोहैं चले का जरूरी है, जैसे गाँव के इज्जत सम्मान के बात है। अब तोहरे अस बड़ाहिल मनई हुआँ न पहुँची तब मामला गरमाई नाई ठीक से। चलो जल्दी। वाह रे निकोलू, वाह, बहुत बढ़िया काम किहिन निकोलू भैया हमरे। भाई साहब, मन है आवश्यकता रही काका, और आवश्यकता के लिए कौनो नियम कायदा हइये नाहीं है यह धरती के ऊपर। ये प्रकृति के नियम है, नेचुरल। तो बड़े भारी बाल बुद्धि मनई हो, मने पूरी बतिया समझ पायो कि वैसा धइके हो लिया हो। उनका जैसे बियाहवा तय भय रहा, तका लइके भगते चाहे जौन मन हुआ तवन करते। वह अपने बुढ़िया के लइके भाग गई, गलत नाई बा? आय काका, पहली बात तो ई कि ओका बुढ़िया कहब छोड़ दियो, उ बूढ़ न रही हुई, तबे तो आखिर जतना वाजिब कदम उठाइस है उ, तो ओका बूढ़ कहबो तू? ना, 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 ई गलत बात बोलब बंद कर दियो तू। दूसरी बात, ये शायद निकवलू भैया जवन है, हमरे बियाहे के साल वो 20 साल से कम नाई रहे, और हमरे बियाहे का आज 22-24 साल होइ गए। तब उनका उमरिया नाई जोड़त बाटे, वो मने कौनो बूढ़े से कम रहे? जब 44 साल के मनई के तू बियाह तय करे जाबो, तब ओका लड़िका मनई कैसे पसंद आए जाऊ? अपने हिसाब किताब से सेट किस, जहाँ ओकर कांटा सेट भय, तहाँ काम 35 कर दिहिसु। अब ई कुल गूढ़ बात हियाँ जंगलवा में किहे कौनो फायदा नाई है पांड़े जी। हमरे सब पिछले 5 रोज से हियरी थे कि काव बोल के पीछा छुड़ाई। उ तो आज तू मिल गए हो मौका वारदात पर, तो हमें लागत है कि मामला हल हो जाई। चलो हुआँ सब मनई इकट्ठा बाटे, हुआँ अपन ज्ञान विद्या के बात कराओ। हाँ, तो मने कुछ हम डराई थोड़ा भाई, हुआँ बुलाओ, चाहे लाख 2 लाख मनई इकट्ठा हो जाए, वनहुक सामने हम इहै बोला। चलो, चलो, चलो। हे बाबू, तू हमार मेहररुआ हमें वापिस कइ दियो। जैसे तोहार बियाहवा हम तय किहे रहन, तैसे अजुओ हम करे के तैयार रहन, बकिर तू हमार मेहररुआ हमें वापिस कइ दियो भइया। इतना बड़ा जुलुम न करो हमरे साथे, नाहीं हम बेगाना होइ जाब। अब देखो यस है काका, पहली बात तो ई कि उ तोहार मेहरारू होबे न करे। अब उससे मैं ब्याह कर चुका हूँ, वो हमारी मेहरारू होइ गई है, उसको हमने कागज पुर्जा पे दस्तखत कइके गरगवाही दइके तब किया है, कच्चा काम निकोलू नाई किहिन है। तब ई बात तो तू कहब एकदम छोड़ दियो कि तोहार मेहरारू हुए, जब रही तब रही। और दूसरी, ई हमरे मोहारे के ऊपर रोज रोज पंचायत करना बंद कर दियो, नाई तो निकोलू के देही में इतना जांगर है कि 10-15 जने से अकेले निपट सकत हैं। अभी तो तू जबरदस्ती बतुआत बाटे निकोलू भइया, हाँ? जैसे तोहरे देही में जांगर है तो तू केहू रहे न देबो। ई कवन तरीका तू इख्तियार कियो? यनकै बताओ, बुजुर्ग दूसर अवस्था चलत बा, ये 50 से कम तो नाहीं होइहैं उमिर मा। अब यनकै मेहरारू ऐसी अवस्था में लइके भाग ठाड़ भयो है तू, कि यनकै दूसर बियाह होए कौनो गुंजाइश है नाहीं बा। तब ये हाल में ये बेचारे कहाँ चला जाए? इनके बारे में तुहें कुछ सोचे के चाही कि नाहीं सोचे के चाही? मने हम पिछले 44 साल से रणापा खेइत है, उ तोहरे नाहीं बिलगान तनिका भर। अब यनकै चले है तू दुहाई दौड़ाई, जस है जवन होइ चुका है तवन अब न बदल पाई। हमारी मेहरारू को हम किसी भी कीमत पर केहू दूसरे के हवाले नहीं कर पाऊंगा। जो कहना साफ कह दिया है। और रोज रोज जो ई तमाशा हमरे मोहारे करबो तो हम दुआ जने जाए थाने पेश होइ जाब, यनका जमानत न होइ जाब, का बताई देत है। अरे नाहीं निकोलू भाई, रिसिहा न परो, एमहन रिसिहा परे वाला कौनो बतकही हइये नाहीं है। ऐसा घमंडी बाबू तोहार बियाहवा करे के आजो तैयार है। तू अनका मेहररुआ यन्है सौंप दियो और जैसे तोहार बियाहवा तय तमाम भय बा, वही से कइ लियो चलि के। यन्है बेचारू का ना बेगाना कइ डारो तू एकदम से। बेगाना हो चाहे दीवाना हो, हमसे कौनो मतलब नाहीं है उसे। अब उहै जवन बतिया हम कहन रहा, उहै सही ठहरी अंत मा। जैसा काका यस है कि बियाह गवन के उमिर अवस्था होत है, 20 साल से लइके 25-26 साल के अंदर आदमी के बियाह होइ जाए के चाही, जवन कि प्रकृति का नियम है। अब आजकल के जुग जमाना मनई एका कुल सोचते नाहीं, खिलाफत में चले जात है। तो तू बुढ़ापा में केहू के बियाह तय करे जाबोई, तब तेका वही उमिर अवस्था के हिसाब से आदमी पसंद आई। निकोलू भइया के उहै हाल भय, 44 साल के ये रहे, अब बताओ तो 50 के इनके ये बुढ़ऊ बाटे, तब उहै 44-45 साल के इनके बूढ़ा रही होइहैं, दुनो जने में हिसाब किताब बैठ गए, अब अपन लइके भाग ठाड़ भए। यमहन केहू गलती नाहीं है। निकोलू भइया के आवश्यकता पूर होइ गए, अब वन्है बहुत ढेर छेड़े छाड़े काम हइये नाहीं है। महन सिवाय नुकसान के फायदा न मिली केहू का। यह बतिया तो हम समझाइत है पिछले 5 रोज से अनका, लेकिन अब कुछ समझही के नाहीं तैयार बाटे। नहीं साहब, बियाहवा तुहें करहिन का रहा तो अपने बिटियवा के बियाहवा तू 30 साल के पहिलन कै डारे होतो बाबू, तब काहे का ई समस्या तोहरे सामने पेश होत? हैं? ऐसा अगर उमिर अवस्था रहते निपटाए दे होतो, तो न इतना उमिर अवस्था के मनई तुहें हियरे के परत, और न ई कुल झगसा रायता फैलत। गलती कुल मिलाए के तोहार बाय, तो भइया गलती करबो तो ओकर खामियाजा भोगे के परी। अभी रोज दौड़ दौड़ हमरे गाँव में आओ ना, काहे से कि बेइज्जती बहुत होत है। ठीक बा, हम तब जात हन। अब जबरदस्ती थोड़ा कुछ तुमसे कई मिली, लेकिन भगवान देखत हैं, वह बराबर सजा देहैं एकर। हम चूक जाब, काहे से हमरे इतना बल पौरुख नाहीं है, लेकिन विधाता नाहीं चुकिहैं। और जब तक एका अपने आँखी हम देख नाहीं लेब, तब तक हमार परान नाहीं निकरी। हम सराप देहे जाइत है तुहें। हाँ, तो सराप के बाद हियाँ हमरे मोहरा ठाड़ होइके न दियो, जहाँ देख हो तहाँ दियो जाए के, ठीक है? अपन परिवार संभाल पइबे न किहिन, चले हैं नौटंकी बतुआए। जाओ हियाँ से, जाओ, जाओ। ए भइया, हमसे बहुत ढेर बदतमीजी और बदसलूकी करे के प्रयास न किहो, का जाने रहो। काहे से हमरे कई रिश्तेदार पुलिस विभाग में बाटे, दरोगा, एसपी, कप्तान। हम जाइत तो है, लेकिन वन्हैं लइके आइब भर जरूर। तोहैं ऐसा सियतिन में हम आपन मेहरारू लइके नाहीं जाए देब, का जाने रहो। हाँ, ठीक है, जाओ, जाओ, जेका मन कहे तेका बुला लाओ। अच्छा, हमार कहब तो ई रहा कि बहुत ढेर जब बम्बर न फैले तो जाए ठीक रहा। अब मेहररुआ से तो हाथ धोइन चुका हौ, ओकरे पीछे रुपया पैसा और न गर्द कर दियो तू घमंडी बाबू। जाओ प्रेम से कट जाए, 50 बीतिन गए बाय, 10, 15, 20 साल और तोहार जिंदगी है, तब का खट्टी काहे इतना ज्यादा झंखत हो तू? नहीं, कवन बात तोरे सब बतुआत हो यार, हाँ? अबहीं तक जवानी रहा, जौनी मेर बिताएन, तौनी मेर बीता। गाढ़ समय तो अब आवत बाय। अब वो जौन हमार बुढ़ापा रहा, जौने खत्ती आदमी बियाह गवन करत है, तौने पर यहाँ ये हमें बताओ, बेगाना कइ दीन है, ओकरे ऊपर से कहत संतोष करो, ना करब एका हम। बतिया तुहूँ ठीक है कहत है घमंडी भइया, लेकिन अब का बताई, कुछ समझ में नाहीं आवत है। जैसे निकुअलू और तू, दुअउ जने यक्कह मेर के मनई बाटेउ, जतना तकलीफ वन्है है, वतना तुहूँ क है। अब दुअउ जने एक दूसरे के साथी बन जाओ और काव कीन जाए बाहर। मैं साथ वाथ हमें केहू ना दिए हुए, खई कुल झकसा हमरे खोपड़ी में ना पालेउ काका। हमें हमरे हाल पर छोड़ के तोहरे सब जाओ। हमको अब किसी का जरूरत नहीं है, जौन चाहिए था तौन मिल गया है। जाओ यहाँ से। घमंडी भैया, अब जाओ यहाँ से तू। इतना ज्यादा जलीलो हुआ ठीक नाहीं है। जाओ, जब तू कुछ पुख्ता इंतजाम कर लिया तब यहाँ लंगायो, जाओ।